दुलहिन रहै बीमार, हे दुलहिन रहै बीमार, निरहुआ सटल रहे। ओही घरे में खाला नहाला, नहीं तनिको केहू से लजाला। कहो यार अलुइया हमार कौनो खोद ले जात हन का? हैं? ई देखा, अबे अबे परवै ओरा मेड़ी चढ़ाए है। ई अलुइया हमार कौनो देखा, इहू से खोदा जनात है। कहाँ के चोर आवत हैं अबे पता न, डड़ोइये उड़ोइये परी बा, वैसे खोदिन आवत हैं अलुइये। इहे अगर देखभाल ना करत, रातों रात आलू हमारी लागत खोद के मंडी पहुँचाई देही। हाँ? बतावा, केतना लगत माटी लगाए के हम सबे आलू उपजावत है, पता न के खोद ले जात हैं। एका देख धाल करे के पड़े। चली घरे, आज पतोहिया के जवन है, बेटवा के निकासन है, सौरी निकला होही, चली देखी नतियो के रस खिलाए ले, कैसन बा नतियो अबे देखे नाई है। चली यार नतियो के मुँह न देख ले। चली देखी नाती के मुँह भाई, आज जवन है अकेले पतोहिया परेशान भई है। चली देखी नतियो के आज मुँह ने। ए दुल्हनिया, दुल्हनिया, कहाँ जानी कहाँ चली गई बा घरे में। अरे मरे भाई रे, अरे बाप रे बाप। भाई? अरे नतियो के लिया मुँह ना देखाए रे। अरे भाई रे, करे तो अकेला ही घर से निकल गए, सौरी ओरी धोए ना कुल। और का? हैं? और तू कहाँ रहे? अरे हो तलवन करे है, साँड़ देखे हुए कुल चरत रहे। और तू इतना जल्दी तू सौरी से निकल गऊ है, ऐसा ना लागत जना तू सौरी में रहू। अरे काजू बादाम खात रहे। काजू बादाम खात रहो? और का, ऐसे बाटी का? देख ल, एक एक बेटवा हन, बाप मरा अनियारे, बेटवा के नाम पावर हाउस, हाँ? तू ऐसे ही मारत रहत हमेशा। अब हर खोखी आवे लागत, कही बेटवा जा दवाई ले आवत, ना सुनतेन। और तोहाँ अंदर अंदर काजू बादाम खियाई जवन शरीर बनाई दे हन की। काजू ना दे दे नतियो, दे दे, दे की, अरे रे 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 रे। देखा चढ़ाई ने हर। अरे ना ना ना, अरे रे छुन्नू मुन्नू। अरे अरे, ई केकरे गवा बे? ओढ़ाई ले। हाँ, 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 हाँ। केकरे गवा बी? आ, चिंता काहे ना, फूटी का तोहर? ई लागत मने ममा के ऊपर चला गए ना? ये खानदान छोड़ के ममा खिए चला गया है। तोरे बहुत अरे, हम कहे, हो सकत है। और कहाँ गवा ऊ? गवा होई के हरौ है। अरे, हमार छुन्नू मुन्नू है। अरे, हमार भैया कमर रोड पकड़ के आयन है, जौनपुर का हाईवे पकड़ के आया है। ओए हे बुढ़ऊ, तू लड़के खिलावत है कि ई का बोलत है हर? अरे खिलावत है, जवन बुढ़ापा सहूर खिलावत है। ई भैया के मुन्नुआ कहाँ बा? ये तोहरा सहूर बा? भैया, भैया के ले ले गजा। अच्छा ही तुहिन, ई हमरे बेटउआ के लागत नाई परब हो। नहीं, दूसरे के परब है। ई दूसरे के ना, जैसे पानी वानी भरे गए हो, परछाई चढ़ गई हो। तब का? गवा होई के हरौ हर। हाँ, सरवा गजब चला जाए अपने घरे में, हाँ? अरे अकेले कुल लीप पोत डाले हो, नहाओ, नहाओ, ना जा रही क्या? ना दिगाड़ू, अपना घूमत है तो का करी, लीप पोत ना नाई हर, अपना घूमत है, कैसे बतावत है हमें? ससुर कहे नहीं ते अकेले ही ना करे, हाँ? अपना पी खाए पर पी खाए सुबह चला गया है, अकेले ही है, सौरी से निकली है, अपन पोता के से। अरे कुल छोड़ा, रच के दिखाओ मुँह बेटा। अरे बेटा, यू मुँह देख, तहिन परब का है? हाँ। ने? हे, यही ओठवा का थोड़ा यार बना, लागत गड़बड़ात है। कि हमें लागत चला गो बे अपने मौसी हरे के लगे। हाँ। चुप रहता राजू, वे उल्टा सीधा। ओकरे देखा नात भवा बाटे। हाँ, अच्छा, मार दुलारत उलारत बाटे, मार चुम्मा चाटत बा। चाटे ना और पड़ाका 500 छोड़ाए से। पड़ाका 500 से? हाँ। अरे, त हमार जो ना करिए कुकुरिए अपने बिया जब ने, हम 10 छोड़ाओ, 10 छोड़ाओ। हाँ, और का? आ, यो खिलावत, खिलावत ना, हमरे जब बिया रहे, त हम उनकर एक लड़के ले, हमरा त बिया 10 होए। 10 ठे? तब का? 10 दूनी 20 पड़ाका छोड़ाओ। अच्छा। हाँ, चला, सरिया ले, चला। हाँ। देखा ता पड़ोसी कैसे जलत है। जरे दे, जरे। कहा देन कुकुर बिया, हम 20 पड़ाका दगाऊ। और का? टेंशन चिन ले बेटवा, ऐसे तू और मेहनत करे। हाँ। अब की दाग बुजरी हम डीजे बजवाउब यार धम धम। तब देखिए दा कैसे देखा कैसे। इन्हन तो बचाए रहा है। लड़के बच्चे, समझा? और दुल्हनिया हर जावा चिन कर दे, कैसे देखत है ये हर? देखत है यार? नजर लगा दी का? हाँ, ए, का पूछत हूँ? देखत ना हो, आँख फाड़ फाड़ देखत है, बेटवा, देखा है इनकर से तो के। तू दिन घूमा कर। बेटवा जवान बा ना, कैसन बोली बोलत बाटा ये। अरे तो बोले दे ना, बोली। कहत है हम डीजो बजवाउब। डीजो बजवा कैसे? हाँ, कहे से डीजो बजवाउब। अरे चुप रहा ना, सुने से पहले हमार बतिये। हमार जो है बोकरिया ने, जब बियाए ने, तो हम डीजे के मेला लगवा देब हियाँ। काहे टेंशन रखे हो तू? टेंशन रखे हो कौन? मार डीजे के मेला लगा देब हियाँ, ओकर गड़िया फाट जाए और हेरे मुहारा न पाए उ। भागत भागत फिरत रहे उ। समझत हो? चुम्मा के लकड़ी को ले चला अपन, जब भाई छेड़ बियाए ने, डीजे के मेला लगवा देब। चला, चुम्मा। पड़ोसी का कहत हन? कहत हन, बोकड़िए बियाह हम ओथा डीजे के मेला लगवाए देब। ऐसे लागत जना कतौ से बाजार से खरीद के लेके आई। एक डीजे बजवावे पे गांड फाड़ दरवाजा हो जाए। वैसे तू हवे कि का जरूर कि बोली? आए, ले, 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 देख, टुक, टुक, देख, ले, ले, भैया के लइके। उनके ये नात न होए। जे बोली, उन्हें हमें से बहुत थके हैं। और भैया? और बढ़िया बा। अब का खियारा जवन एकर रतिये भर में एकदम खिल गई। चूनी। हाँ? और चूनी चोकर खिया, काजू बादाम खिया है। हाँ। और अब हाँ हमरे खोखी आवे लगे, बेटवा जा दवाई लेके आवे। हाँ, पैसे एको निकलत नाई। हाँ? रहा ना, कुल ओकरे नैहरवा से आए रहा राजू, तब उड़ाए। नैहरवा से ले आए रहा, उड़ा, हमन को उल्लू बनवता है। और का, तू का जानत है, उल्लू ना बनाओ। हाँ, सेब पे के इतना बड़ा कह दे है, पखे के, हमें को उल्लू बनवता है। दिमाग जिन खराब करा, बुढ़ाई ना, हम हटा, हम चला जाते हैं। तालम चला जा, जवन है, साँड़ कुल है, चरई। कत्ता न जाब, आज वही पार्टी आए, वहीं जाते हैं, हम कहाँ वो साँड़ लखैया। पार्टी होय, तो पार्टी में जाता हम जाए साँड़ हाँके। और कहाँ जाबा राजू, अब ये कुल जा लखता ना है। अच्छा जाता है और नतीबक देख रहा हो, लग बैठी जाता ही हम।